जनी अम्मा 2 दिन से फोन मिलाई त काहे नहीं उठावत है। भैया का पकड़ी त बिजी बतावत है। जब तक अपनी महतारी से हम एक दिन में बात न कर लई रोज, जब तक हमरे खाने नहीं हजम होत, हमरे बड़ी टेंशन होए लागत है। का रे पतोहिया, कही का फोन मिलावन जुटी है? का बताई सासू अम्मा, हमरे बड़ी टेंशन होए लागे। न त हमार भैया फोन उठावे, न त हमारी अम्मा फोन उठावे। भौजी वाला नहीं लागत है, बड़ी टेंशन होत है, हमसे खाने नहीं खावा जात है। जब तक हम अपनी महतारी से बात न कर लई, हमरे बड़ी टेंशन होए लागत है। अरे तो यही में परेशान होए के कौने बात है? घूम आव जाए घंटा खान कहीं, चली जाओ, अपन देख सुनी आव जाए। सही तो कहा तू सासू अम्मा, सोची तो हमहू कि देखी आई। आज संझा कहीं ही आवे तो कह दई काल सबेरे हमका लइके चलब नैहरे, आ घुमाए ला चले। हमरे बड़ी टेंशन होत है, महतारी से हमरे बात नहीं होत है, बप्पा से नहीं बात भई है। अरे बिटिया, अही एक बिटिया का महतारी का टेंशन ना होई तो फिर का होई? खाई ले खाना, खाई ले, सब ठीक ही होई। सासू अम्मा, तुमहू खइहै, निकाल लाई? अरे पतोहिया पगलाई गई है, हैं? अबहिन त हम खाए के वही के खाली जगन्नाथवा का दुआरे गयन, हैं? अतनी जल्दी हम फिर खाए ले, भूखाए गयन। अरे सासू अम्मा, पूछी त रहेन। चल अच्छा, हमहिन खाए ले फिर। आज आवे संझा के तो इनसे कह दे कि लइके चला हमका घुमाए ला चले तई। हाँ, जाइबे करिस त हुआँ बैठी ना रहिस, काहे से कि हियों घर का जिम्मेदारी है, ठीक है? जैसी माहौल होई सासू अम्मा, फिर बताउब। माहौल का बताइए, तोई का पता है कि छोटकी काम धंधा वतना कई नहीं पावत है, हैं? तोरे मूड़े माथे रहा सब काम धंधा, हैं? तब जल्दी से लौटी आइसो, वहाँ बैठे कौन फायदा, तोर भौजाई खुद ही सेवा पानी करेगा। कहाँ का जातू बड़की जिज्जी? हे छोटकी, हम चली जाबे तो घर दुआर संभाल लीस। तई महतारी का फोन लगाई दी, रोज से फोन नहीं लागत, ना भैया से बात भई, ना भौजी से, बड़ी टेंशन होत। मान लिया 2-4 रोज रुके के पड़ जाई तो रुकी जाबई। अब देख लियो बड़की जिज्जी भाई, हमका तो चारा पानी भैंसिन का हरहन का ई सब आवत नहीं न, हमहू अपने नैहरे कहीं करा नहीं न। अब ई सब थोड़े हम कर पउबे, बहुत ज्यादा हम रोटी दाना बनवाई दियाब। देखे तो, यही तो हम कही कि छोटकी पतोहिया ना अतना मैनेज कर पाई, काम धंधा कर पाई। अरे तोरी आदत पड़ी भैंसिवन कहिया सब घास पतेरी लावे का। अरे वह बड़ी बड़वार घर का या छोटकी, वह कहीं कहीं से अपने नैहरे में नहीं करिस तो हियाँ कहाँ से करी दई? हे बहिनी, ये बीच के देवरानिन मिले कौनो फायदा, जौन 2-4 रोज का नैहरे न जाए पाई इनके रहत भाई। अच्छा चलो ठीक है छोटका, हम जौन है कि चली अउबे जल्दी देख सुनी के। आवे संझा के तो कह दे घुमाए ला चले। संझा के एक बार और ट्राई करबे, फोन मिल जाए तो बातें चात कर लियाबे, वीडियो कॉलिंग कर लियाबे। अच्छा तो खाई ले, खनवा तो खाई ले, अब तनी टेंशन लिए कौनो फायदा नहीं ना। हाँ, नहीं तो ई तो है इनके कौ करवैया नहीं तोरे नैहरे में। चला बड़कई जिज्जी, जस हुए तस बताए, हमहू जाई जाए आराम करे। आ सुबेरे तनी काम धंधा करवाए ली ना, हम थकी गए ना। उ का है ना, इतना काम धंधा करे के हमारी आदत ही नहीं ना। हमरे नैहरे में सब नौकर चाकर लागी। सही कहे बच्ची, तोहरे नैहरे नौकर चाकर लागते, तोहारी कहाँ आदत रहे। अरे हमार छोटकी पतोहिया बड़े बड़वार घर का आए, नौकर चाकर वाली घर का आए। बता भला, पूरा पूरा दिन बीत गवा, अब खाना नहीं नसीब, न चाह तक का नसीब है। काव करी, काव ना करी। लागत हमारी बुढ़ीवा को अबे खाना वाना नहीं पूछिस पतोहिया। आए गया, आओ बैठा आए। अबे खाना पानी नहीं पाया? कहाँ से खाई खाना पानी? कई बार, कई बार घर आई चुके हैं, भीतरे से पतोहिया निखारे जब ना दिए। आई, 2-3 बज रहा, ना तो चाह का पूछिस, ना तो खाना पानी का पूछिस। कही त रहन तुमसे, जमीन जायदाद, खेती पाती अब्बे के नाम ना कराओ, ना कराओ, लेकिन जिद बांध के लड़िका करवाई लिहिस। अब देख लियो, यह नौबत है हमार सब कई। अब का करी फिर? अरे लड़िका कहत रहा कराई दियो नाम, पतोहिया कहत रही तो कराई दी ना। आखिर आइबे करी ती नहीं का सब हम कहा शायद नाम कराई दे तो सेवा पानी अपन करे पूछाई, लेकिन नाम करावे के बाद ही ते और हमारे सबके बदतरी हालत कर दीहिनी। अरे पतोहिया खाना लाया, खाई ले, तोहार ससुर बैठी हैं, उन्हें उनका लाया निकाल ला। अरे सासू अम्मा, तुमका सोचे के चाही, दुई दुई ठई हमार लड़िका बच्चा नान नानी, आय, टेम से काम नहीं हो पावा तो सवेरे में लड़िकन बच्चन का संभारे के परत, पे पा, पे पा करे रहा थे। ले खिचड़ी बनाए ना, दुई जने खाई लिया। अरे ए पतोहिया बहिन, काल्हि तो खिचड़ी बनाए रहे, आजो खिचड़ी बनाई सी। अब रोज का खिचड़ी खावा करबै? अरे बूढ़ बुढ़ापा शरीर हमार सबके, तिनी हरा साग सब्जी, हरे पत्तेदार ले आवा कर, तिनी हम सब खाई लीन करी, ताकत ही बाढ़े। अब मरे के बियार का तोहरे ताकत ही बाढ़ी, तुमहू जौन बताऊ तो अतरिच के लीला करते बूढ़ा। का है, कैसे चिल्ले गुहारी मची है? देख नहीं ले तू जी, अब बतावा भला, दुई दुई ठई हमारे नान नान लड़िका बच्चा टेम से खाना पानी नहीं मिल पावा तो चिल्ले गुहारी मचाए हैं लड़िकन की तरह। अब खिचड़ी बना के दी ना तो इनका खिचड़ी नहीं खाए के, इनका हरिया पत्तेदार सब्जी खाए का है, अने ताकत ही बढ़ावे का। बतावा भला, बूढ़ बुढ़ापा में ताकत ही बढ़ावे बैठी हैं। अरे अम्मा बप्पा, जौन मिले जौन खाए लिया रूख सूख, हैं? अब का हुआ बूढ़ बुढ़ापा में यहाँ जवान थोड़े होई हो? अच्छा बेटवा, हैं? अब यही बीत बतलाई है, इन सारी जमीन जायदाद, घर दुआर, खेती पाती नाम कराई के, अब यही बीत बतलाई है, ई सेवा पानी दीन जाए रही कि सूख खिचड़ी खवाई जाए रही। अरे बेटवा, हम पंचे त पछताइत है बिना मतलब कहिया। अरे ना नाव करी तो कम से कम केहू का दई तो भला अच्छे ढंग से खाना पीना तो मनई बनाए के द्यात है। हे अम्मा बप्पा, अरे जौन मिलत जौन खाए लियो, का परपंच रचे हुआ है? केहू दूसरे मनई के अपने बेटवा पतवा के होते भए प्रॉपर्टी जमीन जायदाद लिखावे का विचार रहा, हम पराए होई गएन, हैं? अरे जौन मिले जौन अच्छे ढंग से खाए लियो, और हमरे घर में काव चल रहा, काव नहीं चल रहा, हमरे घर से बाहर बात ना जाए के चाहिए, बताए देइत है। जय दिन के जिंदगी अच्छे से बस जौन मिले जौन खाओ पिए जाओ, रहो चुप्पाई। और का बुढ़ाए लागी तब देतू का जमीन जायदाद प्रॉपर्टी, आय? अरे अबे हमें लड़का बच्चा है, नान नान खर्चा खराबा है, बस जरूरत ही हमका है, आय? तब अबे न दिया है तो का बुढ़ाई जाबे तब दिया हम? आखिर आए तो सब हमारे। नहीं, अबे न दिया हमार लड़का बच्चा, अबे खर्चा पानी, अबे हमका पंचन का दिक्कत ही हुआ थे। जब हमारे सब होई जाते तब ही देती, मर के चली जाती तो लिखावती। चलो अच्छा जा भैया, तोहरे हाथ जोड़ित है, अब हियाँ बरबराव ना। कान खोल के सुन लियो, ई बात जौन है घर के भीतरिन रहे के चाहिए। टोला मोहल्ला गाँव रिश्तेदारी में ना पहुँचे के चाहिए, हमारी बेइज्जती ना कराए कि हमारे घर में काव चल रहा, काव नहीं चल रहा। ठीक है भैया, बेफिकर रहा। भैया नमस्ते, भैया भौजी नमस्ते, दीदी नमस्ते। अरे बताई देतू, गाड़ी घर में रही है, आनी लौती जाए, तोहार भैया फोन फान कई देतू, कैसे पैदर पैदर चली आई? हाँ दीदी, कम से कम बताई होतू तो आनी लाइत आई। जीजा नहीं आए लइके? आए हैं भैया, यही पुलिया पर ले छाड़ी गए, उनका ड्यूटी पर जाए का ब्यार होती रही, तो हम कहा उतार लई, हम चली जाबे पैदर पैदर, जाओ तुम। अरे दीदी, कम से कम अपने घर का इज्जत तो रखा करो, मान रखा करो। मनई यही कहे कि देख लिया भैया भौजाई चलत है चार पहिया गाड़ी फोर व्हीलर से, जौन है कि नंद आए रही पैदर पैदर आए, हमारो तिनिक इज्जत है गाँव में यहाँ। अच्छा ठीक है भौजी, अगली दाईं अउबे त फोन कर देब, लई जइहैं भैया। हम कहा तिनिक दूर तो है, पुलिया पल्ले छाड़ी नहीं गए, अब का गाड़ी फोर व्हीलर मंगवाई। देखे तुम्हारी बहिनीवा कहीं है, जासूसी तुम्हारी दीदी करे आई है। अरे बिना बताए बताओ भला, सरप्राइज दिए का तनी सौखा लागे, बताई नहीं सकती रही फोन करके एक दई कि हम आए रहे ना। अब का करे हियाँ आई, हियाँ आवे कौन जरूरत, कौन त्योहार नंचियाना। चलो तुम टेंशन न लियो, का पता एक आधे दिन का आए हुए चली जाबे करिहैं। बस ये बूढ़ा बुढ़ऊ अपन मुँह बंद कर रखे, और नहीं तो कुछ गलती से निखार दीन मुँह से तो बेजे हो जाई। तुम टेंशन न लियो, इतना धमकाएन अपने महतारी बाप का यहाँ की भी जौन है कि मुँह ना खोलिहैं। अरे अम्मा बप्पा, खाना खात हो? हाँ बिटिया, आ बैठा आए। का है अम्मा, यहाँ खिचड़ी वाई खात रहा बप्पा? अरे ठंडी का महीना में रोटी वोटी ज्यादा खावा करो, भात ना खावा करो। अब यहाँ लगे कानून झारी हैं, अपने ससुरे का संभारा नहीं संभारी जात है। जई पानी पन पियाव दई दई, नहीं कहीं पानी को नहीं भौजैया पूछिस। अरे अम्मा, का बात है, ई धोतीवा बड़ी चकटियान है, आई कई रोज से नहाए नहीं ना? मानी तो अम्मा कि ठंडी का महीना है, लेकिन भौजी से कही दीन करा, पानी वानी गरम कर दियावा करा, नहाए लीन करो। हाँ, अरे नाही, ऐसे कौनो बात नहीं, सब व्यवस्था घर में है, ईजर गीजर सब लगवाए तो है तुम्हारे भौजाई। नहाए धोए लई तो हमारे ठंडी लागत तो नहीं नहाए धोए थे। वही तब तो घर में ट्यूबवेल लाग है, समरसेबुल है, मोटर धारी है, नलका से पानी निखारे का नहीं ने, गीजर लाग, गरम गरम पानी निखारत है, अब कौन टेंशन? हले दीदी, पोहा बनाए लान, पानी पी लिए पोहा खाए के। अरे भौजी, काहे का परेशान हो तू बिना मतलबे का? अरे दीदी, काहे का परेशान इहमा होई? आई हम नंदई आई है तो तना तो बनता ही है। हे भौजी, अरे अम्मा का नहाए वहाए दीन कर, धोती वोती छाटत नहीं का, देखो कतनी मैली पहिने है, जौन है कि अब का बताई तुमसे, कहबे तो कहियो कहती है भौजी, कई रोज से चिल्लाइत कि सासू अम्मा नहाए लियो, गीजर लाग घर में गरम पानी है, हम धोती छाँटि डारी, कौन दिक्कत? जब तो सब व्यवस्था घर में तोहरे भैया का लाटरी जब से लागी है, सब जौन है व्यवस्था घर में, वॉशिंग मशीन है, गीजर है, कूलर है, एसी है, सब कुछ तो व्यवस्था कई लीन गवा है, पक्का घर जब से बनवावा गवा, लेकिन इनका व्यवस्था मने नहीं भावत है। कई नहीं आए, कई रोज से चिल्लाई रहन कि ला हम धोती छाँट डारी वॉशिंग मशीन में डारी के, लेकिन मजाल कि जौन है कि अम्मा जौन है नहाए लिए, सासू अम्मा उतारी दिए। काय अम्मा, ई तो बेजे आए कर तू, भौजी इतना अच्छी है, शुरुए से तोहार इतना सेवा करत है, इतना तुमका ध्यान दियात है, ये बीत के तो पतवाह कहे ना पाई हो, आई? तब ही ना तुम जौन है कि बिल्कुल ला ध्यान नहीं देतू, आई? अरे इतना तो, इतना ठंडी नहीं हुआ, कपड़ा हाथ पैर धोए के तो बदल ही सकतू है। अब काउ बताई अपनी बिटिया से कि वह ना गीजर का पानी छुए दिए और ना तो नहाए दिए, ठंडन पानी से नहाए का परत तो हमारी हिम्मत नहीं परत है। अब काउ बताई, ना तो मशीने में कपड़ा धोआवे हमारी, तो काउ करी, कहाँ नहाई, बूढ़ बुढ़ापा में ठंडे पानी से मरे का थ्वारे हैं। का या अम्मा, तोहूँ आपस में ही बड़बड़ावा करत बिना मतलब का। चलो ठीक, अब हम आए गए हैं, हम दिया कर तुमका नहाए धोवाए दिया। अब ई आए गई समरिया मोटकौ, अपने ससुरे में तो सम्हारा नहीं सम्हारी जात है। आई नैहरे का करे चली, हमार बेइज्जती करवावे, मने यह कहे कि पतोह नहीं करत का तो बिटिया करे आई सेवा। अरे काहे का दीदी तुम करी, हाँ, का हुआ हम कपड़ा लत्ता नहीं धोई थे, मुदा देती नहीं उठारी के तो का करी हम, हमार गलती थोड़े है। अरे नाही भौजी, गलती का नहीं बताई थे। जब ना आए गए तो थोड़ा अपन सहयोग कराई दिया। अबे ठंडी का महीना, दुइ दुइ ठे लड़िका तोहरे आखिर। भैया कहाँ का चले गए भौजी? तोहारे भैया घर मा टिकत हैं। अरे बड़े बड़े बिजनेस अब उनका चलत ही, तब कहाँ टेम रहत है। अब पहिले के जैसा हमार भैया नहीं रहि गा, बहुत बदला बदला लागत है अब की। नहीं तो हम आइत रहन तो हमार भैया घंटा 2 घंटा तो कम से कम हमसे बतलाते ही रहा है, लेकिन अब की आयन तो बस मुलाकात कइ लीस, बस चला गवा। मानित हमार भैया बिजनेसमैन बनि गा, लॉटरी लाग गई, लेकिन दीदी का आगे पीछे घूमा करत रहा जौन भाई, आज एको मिनट का फुर्सत नहीं, बड़ा आदमी बनि गवा है। अब का करे नंदरानी, अब कुछ पावे के लिए कुछ तो खोवइन का परत है। हले बिटिया, बारा बनाए न लियो, खाई लीन जाए हम, तुम महतारी बिटिया बैठे दियो उनका सबका बाहर बैठी, केउ पता चली कि भीतरे का होई रहा, का नहीं होई रहा। भौजी, ए भौजी! अरे दादा, दादा, ये नंद कहाँ से टपक गए हमारी? अब यहीं कही कि देखा, बारा लिहा बैठी है, हमका पच्चे के नहीं पूछिनी। बतावा त भला, हमारी भौजी बारा बनाइसि, अब बता चुप्पे खाए रही, न हमारे महतारी बाप का पूछिसि, न हमका, ई का चल रहा घर मा? हाँ, हाँ, दीदी, ये जौन है कि, आ, बैठा भाई। अरे नहीं भौजी, बैठे का नहीं, ना है कि तेल दे देते करू क्या रे? तिनी का मालिश वालिश कर रही था अम्मा बप्पा के हाथे गोड़े में है। अब काव करी दीदी, काव बताई, काव ना बताई। मालिश करे चाहे जेतना कही सासू अम्मा की ला मालिश कर दई, केहू मालिश नहीं करवाती हैं। अब देख लिया तुम, तुमसे करवावे तो करवाई लिए, नहीं तो चाहे जेतना कही मालिश मोलिश करवाती नहीं ना। वही मालिशिनी बनी रहती, ना नहाए ना धोआवे। हाँ, हाँ, वो तो हइये ही है। अब काव बताई, अम्मा बप्पा का आदत तो खराब हइये ही है। जाओ लाया भौजी, अच्छा खोरिया मा तेल निखारी के जौन है मालिश कर दई जाए, का पता हमहिन से करवाई लिए। अब नहाए धोवाई के बैठवाए न है, घामे में बैठी हैं। ठीक है दीदी, देखा भाई हम लाइत खोरिया में निखार के तेल। का या बिटिया खात ही? बतावा भला हमारे भौजी बारा बनाइसि, अब खाए रही बिटिया महतारी बैठ के, न तो हमका पूछिसि, और न तो हमरे मैया बापन का पूछिसि। अब बताओ भला जौन अंदरे अंदर भीतरे भीतर बताओ खाए रही न पूछिस, तो काव मानी कि कब मालिश वालिश का कहत कि नहीं, लेकिन हमार भौजी तो पहिले बड़ी सेवा करत रही, हमका तो नहीं लागत कि हमार भौजी ई बीत करत होई। हले दीदी, देखा तुमसे लगवा लिए तो लगवा लिए, अब काव बताई, हम तो अपने सास ससुर से हारी जाइत है, हमार सुनती नहीं न। ये बीत के तो आदत खराब है ये कि सुने न पतोह के। चलो देखी भौजी लगवाई दई जाए। बतावा त भला, हमारी नंदा रानी कहा तो देखिस नहीं कि बारा खाइत हम महतारी बिटिया बैठी रही, सब पोल पट्टी खुल जात है। नहीं तो घर मा जौन राजनीति चल रही, वो जानिन जाई, बस सास ससुर हमारी मुँह ना ख्वालें दोनों, हाँ, एक दुइ रोज मा चलिन जाई। ला बिटिया, हम पंचे बारा खाई महतारी बिटिया बैठ के। खाए नहीं लेती बिटिया, तुम खाए ले, हमहू खाए ले। कहा हमारी बिटिया आई गई है, तौन आगी बाफी जलाए लई, तो नहीं तो हमारी पतोहिया हम लकड़ी नहीं खर्चा करे दियात रही, आगी बाफी जलवाई नहीं दियात रही। बस ये हमारी बिटिया के सामने बोलत नहीं ना कि कहूँ हमारी असलियत ना सामने आई जाए। अम्मा ला तेल लगाई दई, बप्पा का जानी कहाँ चले गए, वो मालिश मुलिश करी लेती। एक बात बताए अम्मा हमका, जब भौजाई कहत कि ला तेल लगाई दई, नहाए धोआई दई, कपड़ा पड़ा धोआई दई, तो काहे नहीं करवौती कुछ आई? का बताई अपनी बिटिया की भौजाई तो कबो पूछत ही नहीं ना, तेल नहीं फुलेल वह लगाई। अरे जवाब द्या है अम्मा, कुछ पूछी थी? अरे बिटिया, वो दुइ दुइ लड़िकन से खुदे परेशान रहत, का वैसे करवावे कुछ? ला अच्छा गोड़ ला हम मालिश कर दई। नहीं बिटिया, रहे दे, मालिश मुलिश करे कहिया, तनी खोपड़ी में यहाँ ठोंकी दे, बस गोड़न वाड़न का रहे दे। काहे, जब पतोह तोहार सेवा कर सकत तो का बिटिया नहीं कर सकती? ई कौने शास्त्र मा लिखा, किताब मा लिखा कि पतोह खाली मालिश करे, बिटिया ना करे, हैं? ला अच्छा अम्मा ला, ला खोपड़ी में यहाँ ठोंकी दई। हे अम्मा, एक बात हमका बता, जौने दिन से हम आए ना, दुइ रोज होई गई हमका नैहरे मा आए, एको रोज भैया हमरे लगे नहीं बैठे। आ पहिले आइत रहेन तो हमरे आगे पीछे दीदी आई, दीदी आई, आए, जब तक हम चाहे दुइ रोज रही नैहरे में, चाहे चार रोज रही, चाहे जतनी हर्जा वही का ड्यूटी के करे के पड़े, छुट्टी लिए के पड़े, लेकिन हमका छाड़ के कहूँ जात नहीं रहा। अब तो भैया बिल्कुलै बदलि गवा है अम्मा, आए, बिल्कुल हमरे लगे बैठत ही नहीं ना। का बताई अपनी बिटिया से, बेटवा हमार बदल तो गाबे भवा है, लेकिन हम काव कही, अबहिन कुछ कही दियाबे तो और बिगड़ी हमार बेटवा, हमार पतोह, कहूँ घर से न निखारी दिए। ऐसने रोए के रोहट मचाए के तो कहूँ खाना मिलत है, वहाँ झूरी खिचड़ी। आज हमारी बिटिया दुई रोज से है तो भला तनिक पूछ लिया था ढंग से खाना पीना। का पूछित है अम्मा, कुछ पूछित है तोही से? अरे बिटिया, अब बिजनेस विजनेस करत है, संभारत है, बड़ा बिजनेस है, तो उनका जौन है छुट्टी नहीं मिलत है। पहिले के बात दूसर रही है, पैसा कौड़ी अब कमात है तो छुट्टी ना मिलत है वही का, नहीं तो ऐसी कौनो बात नहीं ना। हे अम्मा, सब ठीक ठाक ही घर मा चली रहा। जौने दिन से आयन हमका अब की सब कुछ बदला बदला लागत है। तोहरे कोठरी में गयन तो तोहरे कोठरी का दशा देख के हम एकदम एकदम हक्का बक्का रहि गयन। अरे जौन बिछौनी चीकट तोहारी है, का भौजी बिल्कुल ले ध्यान नहीं देती ई सब चीजन का, हैं? आ हुआँ एक्कौ न चद्दर है, न तो एक्कौ कम्मर है, वहाँ जौन हलुकी हलुकी पातर पातर रजाई 8-10 साल पुरानी वहाँ है ओढ़त ही। ई का दशा बनाए हैं? पूरे कोठरी में जाला लाग है, न तो वही में कबो लीपा जाए, न पोता जाए। हे अम्मा, एक बात हमका बता। अरे दादा दादा, हमारी बिटिया कोठरी तक का सब देखी आई, हमका नहीं पता रही कि हमारी बिटिया हमारे कोठरी देखे पहुँची गई। अम्मा री, जब भौजाई पक्का घर भैया बनाए दिहिनी, वही मा भी दोनों जने पहुड़े थे, तो पंचे कमरा, कमरा तो तमाम ही काटे हैं, पाँच छह कमरा, वही पहुड़ा बैठा करो ना। काहे पुराने घर मा, कच्चे घर मा पहुड़तू बैठतू है? कहूँ गिर गिराई जाए कोठरी, ऐसे न गिरहारी है। अरे का बताई बिटिया, अब तोहार बाबूजी इतनी मेहनत से पुरान घर कच्चा बनाइन, न तो उनका छाड़ा छाड़ी जाए न हमार। भले मानित कि तोहार भैया पक्का घर बनाए हैं, लेकिन जौन है कि अपने मेहनत करे घर मा, अपने बनाए घर मा जौन है पहुड़े के मन करत, अपन जौन है कि शुरू से वही पहुड़ी तो हमारी सबके आदत परी, नए घर मा, पक्के घर मा हमार पंचन के नींद ना आई। अब काऊ बतावे हमार बुढ़िया, हमार बेटवा पतवाह पक्के घर मा इंटरिन नहीं दिया थी, पहुड़े न बैठे नहीं दिया थी हमका सबका, तो कहाँ जाई जबरिया ना। लिया बाबूजी आए गए। बप्पा, लिया तेल लाए ना, तिनी के लाओ खोपड़ी में लगाई दे तोहरियो। अरे नाही बिटिया, लगाई दिया अपनी महतारी के, हमका नहीं जरूरत। देख लियो कैसे नहीं जरूरत है, हैं? करू का तेल हुआ तिनी का फायदा करी, देखो खांसी आवत है, कहत हमका नहीं जरूरत है, हैं? जुकाम हवै। जुकाम तो हइया है बिटिया, काव करे? अरे जाड़े का महीना ठंडी का चल रहा, जनवरी में यहाँ जुकाम तो होइन जात है। काव करी हम पंचे, केतना तो छुपावे कोशिश करी था अपनी बिटिया से, लेकिन हमारी बिटिया खोदव करी करी के, खोदव करी करी के हर एक बात पूछे कोशिश करत है। ए बापा, अरे दुई रोज होई गए लाया कुर्ता पैजामा, ला छांटी दई, आ दूसर जौन है पहिर लिया बदल के, हाँ, नहीं नहाए लिया जाए, आज घाम बढ़िया खोली गवा है, ला हम बढ़िया अच्छे से फींची दई, एका बढ़िया साबुन निरमा लगाए लगाए लगड़ लगड़ के। काव बताई अपनी बिटिया से, दूसर कुर्ता पैजामा हइये नहीं हमरे लगे, न तो हमारे बेटवा हमका खातिर सिलवावे कपड़ा, तो कहाँ से हम पहिर लई बदली के। हे बप्पा, अरे बप्पा, हम कुछ कही थे? अरे बिटिया, परेशान ना हुआ, दुई रोज का आई है, अम्मा का सेवा, बप्पा का सेवा, हियाँ तो खुदे तोहार भैया भौजी सेवा करे खातिर है। नहीं, दुई रोज का आई है, अब चली जाओ बच्ची, देख सुन लिहो सबका, अपने अम्मा का देख लिहो, अपने बाबूजी का देख लिहो, भैया भौजाई का देख लिहो। अब जाओ अपन घर दुआर संभारो जाए, अपन लड़का बच्चा संभारो जाए, सास ससुर का सेवा करो जाए। हाँ बिटिया, तोहार बप्पा सही कहा थे। देखा, एक बिटिया का बियाह होई जाए तो वही का घर जौन है ससुरे न होत है, नैहर नहीं, काम तोहार ससुरारिन दई, जाए के अपने जौन है कि सास का सेवा करो, दामाद बाबू का सेवा करो, जाए के अपन घर दुआर लड़का बच्चा संभारो, दुई रोज रही लिहो, बहुत हुआ है। वाह वाह अम्मा बप्पा, तोहार बिटिया तनी भारू होई गए कि दिन रोज में भरवाए गए दुई जने। ऐसे तो कहियो दुई जने कहियो नहीं कहत रहे कि जा बिटिया अपने घरे चली जा। का अम्मा, तुम तो हमेशा हरदम हमरी रुके खातिर हमरी सास से तक का फोन करके लड़ी जातू रही, हैं? अब की ऐसा का हवा कि दिन रोज में हमका भगावे लागी? दिन रोज में ये तोहरे घर में हम भरवाए गए न, हैं? बियाह शादी कर दिया तब हम पराई होई गए न, हैं? अब आपन तोहार खाली बेटवे पतोह नजर आवत है, हम कुछ नाही न। अरे नहीं बिटिया, ऐसी कौनो बात ही नहीं ना। हे बिटिया, ऐसी कौनो बात नहीं, तोहार महतारी बाप के नाते समझावे का हमार फर्ज आए। हे बाबूजी, हे अम्मा, हमका समझावे के जरूरत नहीं न। आपन घर दुआर संभारे हमका बहुत अच्छे से आवत है। सही सही बताई दिए, कौनो न कौनो बात तो अब की जरूर है। नहीं ऐसे तुम पंचे कहियो नहीं कहा तू हमारे बिटिया आई है तो दिन रोज में चली जाए। अब की बहुत कुछ बदला बदला ई घर में हमका नजर आए रहा, हम खाली बोल नहीं रहे ना। अबहिन हम जब भौजाई से प्यार लावे गए हैं तो हमार भौजाई और भतीजीवा दोनों बैठी बरा खाती रही, हैं? हमका न पूछिन, न तुमका पूछिन, न बाबूजी का पूछिन, हैं? तो नजर नहीं आ रहा है का चल रहा है घर में, का नहीं चली रहा। अब सही सही बताई दिया अम्मा, बात का आखिर बाबूजी बताई है कुछ तुम दुई जने, हैं? काउ बताई बिटिया, बतावा तो नहीं चाहित रहन, तोहार तोहार भैया मना करिन ना है, काव करी काव ना करी, हम पंचे बहुत परेशान हन तोहार भैया भौजी से। देख लिया, हमका लगत रहा कि कौनो न कौनो बात जरूर है। देख लिया, कहीं भी तो बुलुर बुलुर रोआवत है दुई जने। हैं? आखिर का भवा, साफ साफ बताओ। हे बिटिया, अब का बताई, आज बताइत है, सारा घर दुआर आ सारा खेती पाती जमीन जतनी रही सब तोहार भैया अपने नाव कराए लिहिन, भौजी अपने नाव तोहार कराए लिहिन। आ जब से नाव होइगा, जौने दिन से एतना घर मा घर बनवाए डारिन पक्का, एतना व्यवस्था, वॉशिंग मशीन, कूलर लियाओ, एसी लियाओ, पंखा, फ्रिज, गीजर, सब व्यवस्था कइ लिहिन। पक्का घर बनवाए दिहिन, टाइल पत्थर लगवाए दिहिन, वही जायदाद से बेच के। आ हमका पंचन का वही घर मा बैठे नहीं देती, यही कच्चे घर मा मजबूरी में रहित है। आ देखे तो हइये हमरे कोठरी का हालत, न तो कहीं तोहार भौजी साफ करे, न लीपे, न पोते, हमार बूढ़ बुजुर्ग शरीर कैसे हम करी? हाँ बिटिया, का बतावा जाए, बहुत परेशान है सब। हमार बेटवा, हमार नाती नतकुर सब बनाए खाए लियात नीक नीक। हमका पंचन का वह झूरी खिचड़ी पकड़ाई दियात दोनों बुढ़ी बुढ़न का। का बताई बिटिया, हमार बेटवा पतोहिया कहिस कि आई है दीदी, बतायो ना कुछ नहीं तो और गड़ब उल्टा करबे तोहरे साथ, यही खातिर नहीं बताइत रहन। यही खातिर हम पंचे सोची रहन के तोय जल्दी से अपने ससुरे चली जा तो पता ना चले तोही का कुछ। लेकिन तोय जब से आई हर एक बात खोद खोद के पूछी रही, हर एक बात का नोटिस कई रही, नहीं छिपाए पाए तोही से। हे बिटिया, ना कहे कुछ अपने भैया भौजी से, जस चली रहा चले दियो, जय दिन का जिंदगी है, काव करी, हमरे किस्मत में यह रहा, जायदाद जमीन लई के यस का धोखा दिया है, हमका सबका नहीं पता रही, वही एक कोठरी में परे रही तो वही मइहाँ ना तो बिछौना दिए, ना तो ओढ़ना दिए ठीक से, वही में हम पंचे जड़ावा करी थे। बताओ भला, हमरे अम्मा बप्पा के इतना तकलीफ, इतना भैया बदल जइहैं, भौजी बदल जइहैं, हमका तो यकीन ही नहीं हुआ था। है ये अम्मा बप्पा, उ तो कहत रहे कि लॉटरी खुली है, बड़ा बिजनेस है, यही खातिर इतना बड़ा घर दुआर बनवाइनी। हे बिटिया, कौनो लॉटरी फाटरी नहीं खुली, जौन ड्यूटी करत रहे प्राइवेट, वही करत ही। वही 15-16 हजार कमात ही महीना का। उ तो खेती पाती, घर दुआर, जमीन अउ सब कहूँ का नाम कराए के थोड़ी बहुत बेच लिहिन, तोहरे महतारी का सब गहना जेवर बेच लिहिन, वही से उड़े उड़े फिरत चरपहिया का चार चक्का लाए हैं, जौन है घर दुआर में यहाँ रंगाए पोताए डारिन ही, नीक नीक खात ही, सब व्यवस्था कई डारिन। मनइन से कहत कि हमार लॉटरी खुली है। हाँ, पंचन से कहूँ टोला मोहल्ला में ना कहूँ के पास मिले दिए, ना कहूँ के पास बोले बतलाए दिए, ना कहूँ के पास बैठे दिए, ना कहूँ से कुछ बतावे दिए। हे अम्मा, तो फोन करित रहन तो फोन तो नहीं उठावत रही। काव करी, तो जही तो फोन करत रही, तही पतोहिया हमरे खोपड़ी बैठी रहत रही, तो कैसे हम बात कई लईत? और वही के बाद ही सोचित कि हमहिन कई लई लाओ, तो जब हम करे कोशिश करी तो हमरे के बैलेंसवा ही नहीं ना, काव करी तो बैलेंसवा नहीं डरवावत ही। बताओ तो भला, हमका लगते रहा कि जौने दिन से आन कुछ तो कुछ गड़बड़ है। नहीं भैया ऐसा नहीं रहा, भैया बहुत बदल गवा है। लेकिन ये अम्मा बाबूजी हमारी बात सुन लियो, हम चुपाई मार के बैठा बना, तुम का सोचत होइहो? हैं? इतना साजिश घर में चल रही, तुहाँ पंचन के इतनी परेशानी, और तुहरिन पंचन के जमीन जायदाद पर उड़ी खाए रही, हैं? तुहिन पंचन का परेशान कई रही। अरे इतना जमीन जायदाद प्रॉपर्टी नाम लिखवाए लीन तो कम से कम ठीक से सेवा पानी तो करें, हैं? न बताओ भला, अब ना हम कही तो अब नहाती धोतू ना है अम्मा, हैं? कपड़ा उपड़ा मशीन में न धोवे देती का भौजी? अरे बिटिया, हमका कहाँ चलावे आवत है मशीन वशीन? अब कही कि हमरी धोए दिया तो नहीं धोती हैं, तो का करी? तो दुइ दुइ चार चार रोज ही खातिर नहीं नहाई तो ठंडी में यहाँ। अब गीजरे का पानी वानी नहीं हमका लिए दिया था, खाली वह तुमसे बनत रही, वही कही कि नलका पर से ठंडे पानी से नहाए लियो, तोहरी खातिर नहीं सब व्यवस्था नहीं। बस अब बहुत होई गया अम्मा बाबूजी, आवे दिया आज संझा कइहाँ भैया का। बतावत भला, हमरे महतारी बाप का जायदाद पौड़ी खाए रहे, और उन्हन का तनी परेशानी। न कहे बिटिया कुछ। हाँ बच्चा, न कहे बिटिया कुछ, नहीं तो कइहाँ अम्मा बाबूजी बताए दिन। आए, तो चली जइहे तो हमका और जियब नरक कर दिया है। जस चलत है चलाई दिए। ऐसा कैसे नरक कर दिया है? आए? अरे का सबई मरी गए, न सेवा करी तो हम मरी गए न का? आवे तो दिया इनका संझा कइहाँ। ई तो आए गई हमारी नंदा रानी मोटका, तो गड़ा चूर नैहरे में बैठी गई, जैसे इनका ससुरे कौनो टेंशन नहीं, नहीं ना। आज वो आवे दिया इनका, कही तो ना कि अपनी बहिनियों का छाड़ी आ जाए। आखिर कब तक इतना हमरे घर में चली? आए? छाड़ी आवे तो जौन मर्जी हुआ जौन करी थे। अब आई है जब से अपने महतारी बाप का सेवा में लागी, जैसे हम कुछ करते ही नहीं ना। दुनिया का देखावती टोला मोहल्ला वाले ने का। जाने मन छुपकी छुपकी खाना बनाए रही हो। आई गए, तोहिन कौन आते रहे ना। एक बात बताओ हमका। हाँ यार, बोला बहिन, ड्यूटी पर से चली आई त हम सोचते रहन कुछ नीक नीक बने त खाई। मारी कढ़ीवा महर महर महकत है। तुहारी हाथ के कढ़ी यार बनाई हमका बड़ी नीक लागत है। अरे ई बता दीदी, कही जइहें अपने ससुरे आए? कब तक आखिर इतना काम चली? रोज टोला मोहल्ला वालन का देखावती, रोज हाथे गोड़े में तेल लोन लगइहें, रोज कपड़ा उनके छटिहें पीछिहें। आई आखिर इतना कब तक चली? अपने कही दिया ससुरे में जाए, अपने सास ससुर का सेवा करे आए, हियाँ हम पंचे हन सेवा करे खातिर। का करी यार, अब का दीदी से कही दई कि चली जाओ अपने ससुरे, यहाँ तो नहीं कही सकित है। हम तो सोचा रहा चला दुइ एक रोज में चली जइहें, आई अब गड़ी नहीं गई हियाँ तो का करी हम। वैसे तुम टेंशन न लियो, हाँ, अम्मा बप्पा का हम समझाए हैं ना कि सांस न लियो, कुछ बात मुँह से न निखारियो, वही कुछ न बताइहें, तुम टेंशन काहे का ले रही हो? हाँ, हाँ, भैया, काहे नहीं अम्मा बप्पा का मिनहा करे? हमारी आँखी बंद, हमका तो कुछ देखात नहीं कि घर में काव चली रहा, काव नहीं चली रहा। अरे दीदी, आ बैठ हुआ दिया, तोरी खातिन कढ़ी बनाए रही तोहार भौजी। जा भैया जा, अरे महतारी बाप का तो खवाई पियाई नहीं पाई रहे, तो उन बहिनी के खवाई पियाई है, हैं? जौने का जायदाद प्रॉपर्टी अपने नाव कराई लिहो, उन्हीं का तो एक लोटिया पानी और खाना दियन तुमका दुई जनन का खरास पई रहा, हैं? आफत ही आए रही तो उन बहिनी का सेवा करी है। लागत ही बुढ़ी बुढ़ा दोनों बताए दिहिन दीदी सब कुछ। के से बात कर रही दीदी? आखिर खाना पानी नहीं मिलत है अम्मा बप्पा का, सब कुछ तो दीन जात है। यही कान भरिन होइहैं दुई जने अम्मा बाबूजी। हे भौजी, कान नहीं भरिन का? हमका आँखिन से नहीं देखात, तनी बौराई नहीं है ना। जौने दिन से आई त हमहू एक एक बात का नोटिस कर रहन, ठीक है? इतनी बैलानी हमहू नहीं है ना। तो का आँखिन से देख लिहा दीदी, बताइहा कुछ? आँखिन से तो बहुत कुछ देख ली ना। ए भैया, काल भौजी बरा बनाइन खाती रही, अपने बिटिया खवावती रही अपना, ना हमका दीन, ना अम्मा बाबूजी का दीन। अम्मा बाबूजी के कोठारी में गइन, जौन जाला लागन न उमन, अब वह फटही पुरान रजाई वाड़ा ते बिछौनी जौन चकटियानी है, न धोवे न मांजे, वही कच्ची कोठारी में यहाँ जैसे हरहा रहा थी, न लीपे न पोते। अरे जब तुम दुई जने पक्के घर में रहा था, टाइल पत्थरन वाले में, तो हमरे अम्मा बाबूजी का काहे नहीं वही में रखा तू? है कौनो जवाब भैया तुहरे पास? सारी प्रॉपर्टी, सारी खेती पाती नाव कराई ली है भाई। हमका तो पता नहीं ना आज तक का, उ तो वाइन तो जाने ना। जौनी तना जौने हक से नाम कराई ली है, वही हक से सेवा करो ना, अपनी मेहरिया से करवाओ। काल का तोहरे एक बेटा भगवान दिहे हैं भैया। अब करे तहां कौनी तना सेवा करी, का का दूसर करी जाए आई, हमहिन तो करी चाहे जस करी। अरे काल हमारी बिटिया कहिस कि मम्मी हमका बरा खाए का मन, त तीन चार ठे बनाए दीना वही का। आई आखिर करबे त हमहिन करी, तहे कौनो दूसर केहू करे आवत है? जायदाद प्रॉपर्टी का सुनाओ तो बार बार नाव लिखवान, नाव लिखवायन है। ई घर के हमरे बाद का कहू दूसर लिए, आखिर हक है हमार सबके। अब बूढ़ बुढ़ापा में का लिखवाइहैं ना, मर जइहैं तब? आय, अब हमरे नान नान लड़का बच्चा खर्चा खराबा नहीं चलत, तो अपन थोड़ बहुत बेच बिकिन लीन गवा है, खर्चा खराबा चली रहा है। अरे तो भौजी केहू मना करे, तोहार पूरा हक है, भैया का हक है, बहिनी बिटियन का नहीं हक है, लेकिन जौनी तना हक है वही तना सेवा करे तुमका पंचन का हक है। हे दीदी, अब करा तो जात है, अब नहीं कहू का मने भावे तो काव करा जाए? हाँ तो ठीक है, जौनी बीती कर रही भौजी, या तुम पंचे जौनी पे ध्यान दे रहे हो, सब कहू जानत है। आज की बात से हम अम्मा बप्पा की ये हालत नहीं देख सके, ठीक है? हम लइके जाए रहे अपने घर में राखब जाए, चाहे हमका कटिया बिनिया करके खवावे के पड़े, सेवा करे के पड़े, चाहे जौन काम धंधा दूसरे घर में करके खवावे के पड़े, मंजूरी धतूरी, लेकिन हियाँ ना राखब अब। चला अम्मा बप्पा, अपन बैग उठाओ, कपड़ा लत्ता पैक करवाई दे, चला हमारे साथे। अरे दीदी, ई का कहा त कहाँ लइके जात है? गाँव टोला मोहल्ला में हमारी इज्जत ही है। चार मनई का कहिहैं, आय, कि अपने महतारी बाप का घर से निखार दिहिन, बिटिया खिए रहत है जाए, आय? यहाँ तो बेइज्जती करवा में दीदी लागी है कि हमारी सबके नाक कटे बेइज्जती हुए, यही खातिर तो आई है। आई घर में हमारे सास ससुर से हमका पंचन का अलगे उजा करे आई है। हे भौजी, जौने हक से ई बात कही रही, वही हक से सेवा करो, तब तो हियाँ रखब, और नहीं तो हमका प्रॉपर्टी या तुहार खेती पाती, तुहार घर दुआर के कौनो भूख नहीं ना। हाँ ठीक है, तुम पंचे नाव लिखाए लियो, लिखाए रहो, हमका काहे का भूख नहीं ना, हम लइके जाबे अपने महतारी बाप का सेवा करब जाए। हाँ, अबहिन हम जिंदा है ना, नहीं जइके बेटवा रहा तो मनई बिटिया नहीं करतई। हे दीदी, तोहरे आगे हाथ जोड़ी थे, हमारे यार दोस्तन में यहाँ उठा के बैठा के गाँव समाज में यहाँ हमारे बहुत बेइज्जती होइ जाए, यही बीत करी है तो हम जौन है कि न लइ जा अम्मा बप्पा का यहाँ, अम्मा बप्पा के नाव लिहाज से तो हमार कितना मान सम्मान है गाँव भरे में, गाँव का प्रधान कितना हमार मान सम्मान करत है कि अपने महतारी बाप के कितना सेवा करत है बेटा, बहुत अच्छा बेटा है। और जौन है ई बीत करी है गाँव समाज के मनई जानी कि जौन है बिटिया खिया चले गए महतारी बाप हमेशा हमेशा के लिए, तो का हमारी इज्जत रही जाई? हे दीदी, न लइ जा, आज के बाद से हम प्रॉमिस करीत है, हम अपने महतारी बाप का जरूर सेवा करब और करवउबे, अपनी गलती का हमका एहसास है। अरे भैया, तुम यही बीती कहा था ना, जइका सेवा करे के वो यही बीती बोली रहा, वही का तो अपनी गलती का एहसास नहीं ना। अरे तोहू बोल दे पिंकीवा का महतारी, आय, बोली नहीं सकती है ना, सेवा करिहे तो तोहू के घर मा ठिकाना नहीं न। ए दीदी, हमका माफ कर दिया। हम आज के बाद से प्रॉमिस करी थे, पक्का वादा करी थे कि सेवा करबे, जरूर सेवा करबे, लेकिन हमारे सास ससुर का अलग न करो, नहीं मनई काव कही। तब ठीक है, हम रोज फोन करके हाल चाल लेबे और रोज पूछबे काव खाए काव नहीं खाए, तब तक हम रखब नहीं। जौने दिन हम सुन ली ना कि नहीं ध्यान देत, वही दिन हम आए के लई जाबे। नहीं दीदी, हम जरूर सेवा करब और करवाउब अपनी मेहरिया से, लेकिन महतारी बाप कहिए रखब, होइहे गलती होई जात है, हम जौन है छोट बेटवा आहिन, छोट भाई आहिन, माफ कर दियो। हे सासू अम्मा, माफ कर दिया, हमसे गलती होई गई। अब हम पक्का तुहार ख्याल रखब, तुहार ध्यान रखब। हे बाबूजी, माफ कर दियो, तुहार बेटा आहिन, माफ कर दियो, गलती होई जात है अपने से। लेकिन हमका पंचन का छाड़ी के कहूँ ना जाओ। आखिर घर के बूढ़ बुजुर्ग रहत तो घर मा तिनी के रौनक बनी रहत है। आज हमका अपने गलती का एहसास होई गवा, जैसे कि दीदी कहिन कि तुहरे एक बेटवा है, आज हम तुहरे साथे बीत करबे तो काल हमारा तो बेटवा है। माफ कर दिया अम्मा बाबूजी, माफ कर दिया, इनका अपनी गलती का एहसास होई गा दुई जने का। चलो अच्छा उठो, माफ कर दीना है। हे बेटवा उठो, माफ कर दीना, रोआओ ना। हमका पंचन का कुछ ना चाहिए बच्ची, एक रोटी एक धोती चाहिए और कुछ हम पंचे नहीं मांगी थे। हाँ सासू अम्मा, हम पक्का पक्का प्रॉमिस करी थी कि जौन तुहका जरूरत जरूर मिली। अगर यही तना हर बेटवा पतोह सेवा करें तो काहे काहे कहीं आजकल के महतारी बाप कहीं मजबूरी में बिटिया दमाद के पास रहे का पड़े। हाँ बहिनी, अरे बताओ भला, जब सेवा न करिहें तो फिर तो मजबूरी में यहाँ बिटियन का उठाए के महतारी बाप का लई जाए के परत अपने लगे सेवा करे खातिर। लेकिन कौनो महतारी बाप नहीं चाहत कि बिटिया दमाद के पास रही जाए, वो तो मजबूरी में जात है बेचारे। सब महतारी बाप चाहत कि हमका हमरे बेटा पतोह लगे रहेगा, जौन मोह माया ममता बेटा पतोह से रहत है, जौन खुशी मिलत है बेटा पतोह लगे रहे, वह बिटिया लगे दमाद लगे थोड़े मिलत है। बिटिया दमाद तो आई आवाई के रिश्तेदार आही, मुला मजबूरी में यहाँ फिर महतारी बाप का कदम उठावे के परत है, अब बिटियन का उठावे के परत है कदम मजबूरी में है। बाकी ऐसा ना गांव समाज में होए के चाहिए, आजकल बहुत होई रहा, जौन है कि हिस्सा जायदाद प्रॉपर्टी लिखवावे के बाद बेटा पतोह बदल जात है। पतोह तो बदल ही रहत है, बेटवो मने बदल जात है, अपने महतारी बाप के प्रति ध्यान नहीं देती, बहुत गलत करत ही। ऐसा ना करे के चाहिए। मोटिवेशनल वीडियो रही, आप लोगन के कैसी लगी आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए भाई। और दिव्य आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जरूर सब्सक्राइब कर लियो भाई, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी भैया होरे मिलते हैं नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।